कनवा कैसे तोर फटा जात बा? यही देखावे बिना बोलाए है। ए दुलहिन। हाँ बुढ़ऊ। उ दुई पटिया गोलकी वाली ना, हाँ। हमका दइ दिहे यहाँ। अच्छा। आ जौन लंबी वाली बा, हाँ। उ मोर पतोहिया ले यहाँ। अब भौजी, कहाँ जाती है? अरे जात है अपने खेते में, और कहाँ जात बा? कहाँ, कौने खेते में? कौने खेते में? हाँ। अरे हम जौन चनवा बोए हैं, वहीं जात है, और कहाँ जात? चनवा खेत में चली, हमको देबू? हट, भगवती गाड़ी, ये सब का बोलता है रे? चनवा। चनवा बटे भाई ना, पका नहीं है। अच्छा। अरे भौजी, चल चली देखी तो चनवा कैसे बा। अरे बच्चा, हरक दिया ना, जिन चला हुआ। नहीं, हमहू लिया चल। हमहू चल भाई। चल भौजी, हमहू लिया चल। चला, अच्छा, चला। बतावा, आगे लाग भागा जात बाटे। तो का करी? पीछे पीछे आई। ये चनवा ये तो है। है तो बच्चे हमारे यही बतावा। का? चनवा कैसे एकदम खराब हो जाता है वो। जाना बच्चे। हाँ भौजी। पूरा चनवा हमार खराब हो जाता है हो। कुछ समझे नहीं कौन रोग लग गया है हो। देखा था? ए भौजी। उड़ान जात बाटे। भौजी। हाँ। वो चनवा फाट गया बा। फाट गया बा? हाँ, ज्यादा मोटाई गया बा। फाट नहीं हो। एकदम नान नान गंसाई गया, देखा था? गंसाई नहीं, जौन फाट गया है, वही बिना झुराई जात बा घाम लागे से। तो कैसे करे कि फटे न हो देवर? एका ए, का बताई भौजी, एका हम ये बचाई, तोहरे समझ में ना आई। कौनो पुरनिया अगर होए बतावा तो उन्हें से पूछी कैसे का एमा हो गया है। पुरनिया? हाँ। कौनो पुरान मनई बुढ़वा उढ़वा ना, हाँ। ये सब विषय में ज्यादा जानकारी उनका रहा था, चना वना के विषय में। तो बताइहीं हमका जुगती, कैसे करे, मान ले हमार खराब हो गया है, अगली बार जब बोबे तो बढ़िया बढ़िया चना होई चाहे ना। हाँ भौजी, सही कहत है। तो बतावा कि वो है अपने किया के? अहाँ तो एक पुरनिया है मानिक दादा। ये बचई। हाँ भौजी। कहूँ अगर तोका मिलही, हाँ। तो उनका हमरे लगे भेज दे। भेज दे भाई। हाँ बचई, उनसे पूछब ना कैसे चनवा हमार सही होए। अच्छा, चला मिलही भेज दे भाई, चनवा खाली नहीं। ए बचई, देखा वैसे हमार नुकसान होत बाटे है, एक आध दू ठे खाइल, बाकी ज्यादा तोरा जिन। बचई, अब ज्यादा जिन तोरा जा, हमका तो कुछ देर हमका रहे हमरे खेते में। अरे भौजी, खाई दे दे। हरकत है ना? हरकत है, मानता काहे ना है? बड़ी मेहनत लगत है, हमार सिंचाई पताई, इतना सब दवाई दरमल डाले हैं। अरे भौजी, का करी, अभी के हम नाही बोए है, खाए ले जे। खाए के ले, हमका लगत रोज तू आवत हो, खात हो, हमरे ना रहे पे। नाही भौजी, ऐसा बात नाही बा। ये तो ऐसे रोरान जात, वैसे कहा था फाट गया बाटे है, और मैं और खाए पड़ा हा तू। समझा? ज्यादा देर रखबू ना, ज्यादा दिन रही और फाट जाई। ये कौनो कैसे फाट जाए? अपने मन के है जा का फाट जाए? और का? सैया गईले ससुरे। ए दादा। हो। अरे वाह, इनका। हाँ, बा ननका। ये भौजी बोलावत रही। भौजी? हाँ, ये इनका तनी देख लेते हैं। अरे तो वही बोलावत बा, यहाँ चली आओ। बोलो तो बाबू, बुला लेते हैं। हाँ? यही के चलावे ना। बुलावत है, रुकी रहो। ए दादा, हियाँ आवा, हियाँ आवा। हियाँ ही हाँ, कहाँ बा? यही खेतवा में बोलावत है। ई चनवा कैसे तोर फटा जात बा? यही देखावे के मत बोलाए है। ए बुढ़ऊ। देख, पूरा फाट जात बा ऐसे सरवा। तो बुढ़ऊ कैसे होए हो? ई फट जात बाटे, कैसे सही होए अभी? ए दुल्हनिया। हाँ बुढ़ऊ। एमा ज्यादा डाई देहे रहन का? फट जाता बुढ़ऊ, का बोल रहा तू हो? अरे दुल्हनिया, पागल यहाँ का, ताई माई उल्टा पुल्टा बोला तो का? का डाल दे रहन ज्यादा? अरे खाद, डीएपी, यूरिया और का पागली। हाँ बुढ़ऊ, सही कहा तहा, लगत हमहू के अइसन बा। इही से फाड़ के सरवा एकदम। हाँ बुढ़ऊ, तबही फटिन गया है। उनका हम हरके रहे, हरके रहे कि तनी कमई डाला। थोड़े डाला, लेकिन ज्यादा डाल देहेन। बिना कहन डाल देहेन ना तोहरे। ये बचाई, बहुत दूसरे हिसाब के हैं, कितना मना करिस ना, लेकिन देखत यहाँ। देखा, छितरा ई चना के टूड़ बहरे सारा आई गवा बा। सब खराब हो जाई पगलऊ। बुढ़वा सही ना हो पाए हमार। अरे दुलहिन, सब तो गड़बड़ा ई सब नास होइ जाई, एका कटवाई दे। सब कटवाई दे, नाई से फाड़ के अलग होइ जाई सार। तबे तो बुढ़ऊ एमा देखत है, एक तो दाना पड़ा नहीं न, सब ऐसे खोखे खोखा रह गया बात है। ए दुलहिन, ई बड़ी मेहनत से खेती होत है। हाँ, हाँ, बुढ़ऊ, सही कहा था, लगा तो मेहनत नहीं करे जनते, केवल डलाइन जानत है बस। वो तो डाल के चला गए, यहाँ सब फटा जात बा सार। हाँ, बुढ़ऊ, सही कहा था। तो यहाँ बार बुढ़ऊ देखा, उनसे डलाए रहे, लेकिन अगली बार तू डाल। अरे दुलहिन, बताओ, हम डाल देबै, हम ढेर जने काम डाली थी जाए जाए के। हम तो पता ही नहीं रहा कि तू डालत है, नहीं तो हंस बुलाई लेत ना, कहीं डलवाए तो कम डलते। अरे दुलहिन, इतना थोड़ी का बुढ़ान है हम, अब तो हम ढेर जने के खेते में बोई बाई के फुर्सत हो जाई थी। अरे तो बुढ़ऊ सही कहा था, हो जाना बिना जानकारी के आइन से डाल देहेन, अगर फाड़ के चरचराई के। अरे दुलहिनिया, का करबे? नाही समझ में आवत, जैसे ना तैसे उड़ाई देहेन। ए बुढ़ऊ हो। का कहे? तनी हमरे हियाँ सरसई हुआ है, वो सरसैया सुस्की जाती है। सरसैया? हाँ। दे पागली। ओकर डाक फैलावे का है का? नाही बे, तोहका सरऊ कच्चाई काटे रहे का ताई? ये बुढ़ऊ हमका पता ही नहीं रहा हो, सही कहा था, कच्चा ही काट ले है। बतावा, कच्चाई काट ले है पागली। ओमा तेल ओल पाली? ना पड़ पाए। कहाँ तेल पाली पगलऊ? क्या कही? ए बुढ़ऊ हो। का? तो जौन चनवा फटा है, कौनो कामे आए कि ना आए? ए दुलहिन, कामे आई काहे न? एका कटवाई के पिटवाई दे। जाई भारे में भुजवाई ले। एका भेज देबे तो फूल के बड़ा बड़ा हो जाई सार। तो बुढ़ऊ केथा में भेजबे हो? अरे पागल, अब तो का बताई? तोरे नैहरवा में चना ओना नाही बोआत का रे? बोआत रहा, लेकिन कहूँ आज तक हम गबे न भए चना खेते में। बे पगला, हमरे किया पचासन बीघा चना बोआत है। ए बुढ़ऊ, हमरे किया एक जने किया बोआत है, वो हम कहूँ देखे नाही रहे। अब हमका नाही पता रहा कि कैसन डलात, कैसन डलात है। सब चना देख तो ऐसे मोटाई जाता सरवा। बियना जादा मोटाई के बाबा। लेकिन कौनो काम के नाही। देख, सब फटा जा, सब फटा जात बा सार। तब हो बुढ़ऊ। ए दुलहिन। हाँ। हमहू जात रहे तलवा में, वहीं सरसों कटत यहाँ हमारे। अच्छा, अच्छा, बुढ़ऊ, एक काम करता बुढ़ऊ, हमार सरसैया देख लेता हो। हम देख लेब दुलहिन, चल ननका, ई का सरवा घूमत रहत है। ए नहीं, साथे आए रहे चना खाए खेतवा में। अच्छा, हाँ। खाए ले। जितना खाते ना तो नुकसान कर देत हैं। का नुकसान करे है तोहार? अरे अब देखत ही खाई खाई फेंके हल पियाव देता है ही। ए दुलहिनिया। हाँ। मनसेधुआ तोर बा नाही का? नाही बुढ़ऊ, वो होत न का दिक्कत रहा, वो हवई नाही यहाँ। तू पगला भेज देबू रुपया कमाई बरे। यहाँ के थामही। वो चनवा में डाले में खदिया, तब चला गए हैं। अरे, उनका का पता बा, आजकल के मेहरारू। भाई, अब का कही दुलहिनिया, हम जाता ही। रुका बुढ़ऊ, रुका। का कहे? वो कहेन कि या डाल देता ही, जा जब फर जाई, हाँ। तब आउब हम काटे निकारे बरे। अरे बाप रे, तो फोन काई जे चला आवा कि आवा, टाइम होइ गया है। देखा, अब एकदम निसकाई गया है ना, पक गया है। अरे, सब तैयार होइ गया है पगला, दू चार रोज और छोड़ दे, वो सब नाश होइ जाई। अब फटा जात मन करे समझ में नाहीं आवत बा। अरे, तो ए बुढ़ऊ, समझाओ। तो कैसे करी, का करी, एका उखड़वाई देई कि मनई बुलाई लेई? दरेती लई ले, काट ले। हाँ, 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 सही आइडिया सही दादा। कहत बा। दरेती से कटत है। सब उपरी उजाई, कटी उजाई, पगलऊ। अब जाई हमहू लड़कवन मोर जोहत होही। ए चलो बुढ़ऊ। दादा चलिए। सुना बुढ़ऊ। का भा रे? अबे जिन जा, इतना तू जानकार मनई है, तनी कुछ और हम बात करवइया रहे। अरे तो आओ, बैठ के बात कइ ले। चला। आओ। कहो, तू कहाँ लपसियाता है? तू जा घरे। जात ही है, सोनू कहाँ जाए? कहाँ लिया चला, तहाँ आता है। का हो, ए बुढ़ऊ? आ देखा, उ चला गया ना। अरे, कुछ हमसे तोसे बात करवइया है। अरे बैठ पगली, का बतियाबे तैं? अरे दुल्हनिया रे। हाँ बुढ़ऊ। का तैं कहा दिया, हाँ? अरे दूरिया रहो त पगली, तैं अब आहे जे देखी का कही। के हियाँ देखे के बा सिंवार में हो बुढ़ऊ? अरे दुल्हनिया, तैं तोका अब का बताई हम? का बुढ़ऊ, खजली भई है का तोहरे? अरे नाही दुल्हन, खजुली ना भई है, गर्मी के महीना है। हाँ बुढ़ऊ, तो पाउडर नहीं मंगाया का? पौंड वाला मंगाई लो। अरे तो पाउडर मंगाउब, के लगाई पगलऊ हमारे? काहे, बूढ़ा नहीं है इनका? बूढ़ा काहे, तू गाँव के बहरे रहा, तू बूढ़ा हमार मर गई। मर गए? हे बुढ़ऊ, हम घरे से निकलबे नहीं करते बहरे। ए दुल्हन, बड़ी मुसीबत बा मोरे ऊपर। का मुसीबत बा बुढ़ऊ, बतावा। दुल्हन हो, अब दुइ ठी पतोह हुआ है, उन्हन मौका कभौ नाही देतीन सुतारे से। समय से मांग लेवा करा, नहायो न होबे लगत है आज फिर। नाही दुल्हनिया, नहाई थी रोज पगली, चड्ढी उहै उतार के उहै पहिन लेई थी। दू चड्ढी नाही का तोहरे? अरे पगला, का करा दुइ चड्ढी? एक चड्ढी में तो अच्छा महीना बीत गवा हमार। ओकर पछरतन होगा रोज। नाही दुल्हन, उतार के नहाई थी, ओकरे बाद पहिन लेई थी। अब्बा, इतना ओकर पछारा करे ना, जैसे खजली हो जाए। बेटवा सारे ने कौ नाही हमका चाहते। पतोहिया एक ही चाहत है, कभौ देत, कभौ नाही देत है उहाव। अच्छी बता बुढ़ऊ, सब चक्कर छोड़ा, तहार बेटौना नहाई घरे कि कहूँ बाहर गा? अरे दुल्हन, बेटौना नोटौना सब अहाँ पगलाओ। हाँ। तब तोहका बड़ी दिक्कत हो जात होए। दिक्कत का, सारे देख झरझरात रहथिन। बोलाई दुल्हनियन के तो ससुरे न अपना चला आवाथिन। सेवा करत होही ना तोहार, तो लड़कियों। अरे सेवा का, सारे झरझरात रहा दुल्हनिया, पैसा कौड़ी मांगी थी, देत नाही। ये बुढ़ऊ, सुना पहले। का कहू दुल्हन? चनवा तो हमार एकदम खराब होइ गया बे। अरे दुल्हन, अब चनवा तोहार खराब होइ गया है, ओका सींचू पातू नाही, यही से खराब होइ, सब चना टेढ़ होइ गवा। और बतावा, कौनो उपाय बतावा। बिना जोते न बोई दे रहन हो, यही सही से रहा का? अरे दुल्हनिया, खेतवा में नमी ज्यादा रही होई, जाम गवा। अच्छा, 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 नमी रहे जाम जात है ना बुढ़ऊ? हाँ, नमी रहे त कुआई ना आई दुल्हनिया, चाहे जौना डाही उहै जाम जाई पगलाऊ। हाँ, हाँ, तबै तुम्हार घासो जामे बाटे उहे। ना, घसिया तनी छील उल देवा करा, खेतवा सफा रहत त सब अच्छा लागत है। बुढ़ऊ देखा, हम अकेले हैं, अकेले हमसे हो जाए कैसे जाना? अरे पगलाऊ, सब होई धीरे धीरे, अकेला ही न होई का, चार जने से होई का? ये बुढ़ऊ। हम का बताई? हम कहूँ अब तक हम घास छोले नहीं है, न नैहरे में, ससुरे में। ये दुल्हनिया। हाँ। छोल लेवा कर, सीख ले। ना सीखे तो हम हाथ पकड़ तो सिखाई दे। अरे नहीं बुढ़ऊ, तू जब तक रहा थे तब तक छोलात रहा था बढ़िया से घास एकदम बिल्कुल खेत के एकदम चिक्कन रहा था। तो चला गए कि तोरे बुखार उखार बा का दुल्हनिया? हाँ बुढ़ऊ, तबीयत आज सवेरे से हमार बहुत खराब चल दिया है, बुखार आ गई है। अरे तै बहुत गरम यहाँ रे पगली। ये बुढ़ऊ घाम है ना, मैं घाम से आवत है ये खेत में से ना। अच्छा, अच्छा। हाँ। तोहरे कई बिस्सा खेतवा है? अरे पगली, हमरे बिस्सा जिन पूछ। हाँ। 3 बीघा, 3 बीघा बा पगलाऊ। 3 बीघा खेत? हाँ। तो हमा घास ओस खूब बाढ़ी होए फिर बुढ़ऊ। ए दुल्हनिया। हाँ। अब जानत यहाँ हमार जौन दुइ ठी आई जहाँ, ए सार के बिटिया हरेन, उनका लोग के काम ओम ना करे कहा, कही खेते घास ओस छोल ले, नाही छोलतीन दुलहिन। तो उनकर खेतवा अलग करे है कि अपने मिलन करे है उनका? नाही दुलहिन, हमार कोलई अलग है, उनकर अलग है। उ दुई पटिया गोलकी वाली ना, हाँ। हमका दइ देहे यहाँ। अच्छा। आ जौन लंबी वाली बा, हाँ। उ मोर पतोहिया ले यहाँ। ओहे बोआवा जोतावा थी पगली। तो लंबाकी उन्हन काहे दइ देहे? कहेन बाबू हमका लंबाकी दइ दे, हम्मा ट्रैक्टर उक्टर घूम जाई बढ़िया से। नहीं बुढ़ऊ, गोलकी में ट्रैक्टर का बढ़िया से घूमत है, लंबाकी में खड़े खड़ा चीर देत है। वाह, एक लंबाकी तू लेहे रहा। दे पगला, ऐसा है ना। हाँ। अब गोलकी हम आपन खूब बढ़िया से साफ कइ दे हई। अच्छा। बढ़िया ओमा फसल पैदा होत है। मने हमार ट्रैक्टर उक्टर हर चल जाए बढ़िया से। अरे दुलहिन, ऐसे गोल गोल घूमत है। अच्छा, अच्छा। हाँ। तो चला ठीक है बुढ़ऊ, लेकिन लंबाकी पटिवा हमहू के चाहत रहा। ए दुलहिनिया, तोरे खेत बा पगली? बा, एक तिनकोनहा आया है, जाने ऐसा करते, जौन हमार खेतवा तिनकोनहवा है ना, वो लंबी होइ जाए। हाँ, फैल जाई, फैल जाई। ओका ना, इतना आइ के फैला देता बुढ़ऊ। चल ठीक है, कौनो दिन समय पाई, तोरे खेतवा के बगलिया तनिक परती बना, चरागाह है। चरागाह है, बंजर ये है। चरागाह छुटा बने। हाँ, हाँ, छुटा बा। अरे, त पगला हुआ जो एस बत एस कह दे। चरागाह में सबके सुझा, सुझा। हाँ, पगला गाँव समाज जमीन है, कौनो दिक्कत नाही है। ए बुढ़ऊ, हमरे वो तो है नाही, तोहिन चला आया दिन की नाही, राती का आया ना, जे को देख ना पावे। चल रात के आग फैलाए देब हम मेड़वा सारे के, एहकी से एस कह दिए भाई। हाँ बुढ़ऊ, कह दे, सोझवाए देबे ना, तो समझ ले कि हमार खेत बढ़िया होइ जाए, खूब चौड़ेदार होइ जाए। तोर खेतवा फैल जाए ना। हाँ, हाँ। चल ठीक बा दुलहिनिया, हमहू चाहे देख, अब का करी, बुढ़ाए दाम, अब उतना दाम दिहाड़ी नाही बा, अब मेड़ डाँड़ हम कम फैलाए पाई थी। लेकिन बुढ़ऊ, जौन नौके ना है, उनसे तो बढ़िया ही होबे। अरे दुलहिन, अब गुन सहूर त हइये बा। नौके सारे जाही, उही लुप से के चला आही। गोड़ नहीं पहुँचे जल्दी। अरे दुलहिन, एक कौन नहीं गोड़ते सारे। अब हम लोग एक दाईं निहुरी थी दुलहिन, हाँ। आधा खेत गोड़ डाई थी। गोड़ के फुर्सत हो जाए जल्दी से, का उही भेर रही 3 घंटा। हाँ, सही। लेकिन बुढ़ऊ बहुत समय लागत होए गोड़े में ना। अरे दुलहिन बुढ़ा एकदम का जल्दी जल्दी कइ पाउब हम। मतलब धीरे धीरे करबा, कुछ देर तक करत रहत है। हाँ, धीरे धीरे करी, देरिया तक करी थी। हाँ, जब तक गोड़ात नहीं तब तक जो है बंद नहीं। हाँ, तब तक बंद ना करी दुलहिनिया रे। हाँ बुढ़ऊ। अब मैं जाई देख, ढेर समय होइ गवा, नाहीं मोर पतोहिया न भाई मोरे ऊपरा चढ़ बैठी ही पर पर आइ के। हाँ, पगली। ऊपरा चढ़ जाती का तो कब तो ही। अरे नाही, झझराए लगी। अच्छा, झझराए लगी। हाँ। ठीक है, हम लोग चला, हम चलते हैं, लेकिन आज रतिया में आ जाया जाना। चल आए के तो फैलाए दे भाई, तोरो बाढ़ जाई जाने। हाँ, आ दिन करबा तो हुआँ चरागाह है। ना, दिन की ना करब, रात ही करे। रात ही करवाए। गाँव मनई परेशान कर देही, न करे देही तब ना। हाँ, हाँ, ठीक है दुलहिन, ये है दुलहिन। हाँ। समझो तू फिर। अरे हम रहबे, दिक्कत नहीं है, जान ना, तू रहू जानतिया दुलहिन, खेत तोहार फैलाउब हम, दूसरे के नेवा लगाई। नहीं, ना, ना, ये बार तो रात बुलावत है ना, चल ठीक है, अब चली फिर। हाँ, चला, हम चलते हैं। चल ठीक है। यह दुलहिनिया, मोरे बीमारी होइ गई है जाने। चला, चला, आज नहाई ले बढ़िया से। चल ठीक है। जाता है।